लूटन प्रधान मुर्दाबाद, लूटन प्रधान मुर्दाबाद। भैया, लाओ बिछाइ देते हैं। अरे कहाँ बिछाओ रुका प्रधान जी, ई तो मुर्दाबाद के नारा लगावत है। प्रधान, इनके मनसेधुआ के दरुइया तुहिन पियावत है ना, जब आवत है। का प्रधान, तुहिन दारू पियावत है? अरे दुलहिन, नाही, हम ना पियाई। ससुरी सोइ के उठत पहिले जौन आटे भैंसिन के कोयर चलावा, गोबर काढ़ा, ये रही है, ये जिंदगी बची है बस। अब सब जौन घरे में बढ़िया आराम करे, हमहिन सब काम करी बस। बस तो फोन आवत रहत जब देखा तब। कामे के टाइम पे आए। उठाइए ना। ए, लूटन प्रधान के था बिना फोन करता हम, मतलब। जानते कोनो गरजट्टी होए, बस तो याद करिहे ना। राजा फोने ना उठाओ इनके। आए बाटन सबके अपने आप को होशियार चंद लगावत हैं। ई साला फोन काट देता है बार बार। अबे हमका जनते ना हम के हई, हम लोटन प्रधान हई, हमारे फोन काट देता है। ठीक है बच्चा, तोका बताओ, रुक जा, काटा फोन। अरे, कम से कम तू सब कोयरवा ना डाल सकत हू, कम से कम झड़ुइया त लगा सकत हू। अपनो रहबू बढ़िया फर्शी पे, और गोरू बछरू के छोड़ देबू वैसेन। बतावा, जब करे के ना रहे ना, तो गोरू बछरू जियावे के ना चाही। तब तो नैहरे में भैंस पाई गई दू ठे, कहीं जा ले आवा। और जब ना जात रहे लावे, तो जौन आटे रोज संझा सबेरे लाई दे, हम सब कई लेब। अब नानी माई याद आवत ही, गोबर काढ़े के होत तो सानी चलावे के होत है। ई मनई फालतू बाटे करे सब। अब बोलब ना, नहीं तो आगे बात बढ़ जाए। एक तो साला ही फोन के आवत है, जब खोपड़ी खराब रहत तब आवन जे। ऐ प्रधनवा पगलाइया है का ई? बार बार फोन पे फोन करता है। कौनो गरजट्टी है इनके जरूर, तबे परेशान है। राजा फोन ना उठाओ, हमहू परेशान इनका करब। बस। हैं, साला दोबारा फोन काट दी, एके इतनी बड़ी मजाल। चला छेड़ी बांध दे, चर लेंगे अब। हम इनका एक बनाऊ खोए, घरे वाले टसकबे नाहीं करते, टीवी तावा देखत रहत हैं कि तो मोबाइल में घुसुरे रही हैं सबको। चला तुरा उरा एक जगह ना बा। इतना फोन आ गया ना, तो हम फोनवा से उब जाइए, मन कहा जाए खून के बहाए दी फोनवा। दे ससुरी निकरबो न। ए लूटन प्रधान पगलाइ गया है का? देखी का बात है, नहुक सुने के पड़े। हेलो। हाँ प्रधान। आते ही अपन आधार कार्ड, पासबुक, पैन कार्ड, तीनों चीज लेके हमरे घरे पहुंचा तुरंत। का बा प्रधान, कोनो जरूरी बात है का? हाँ, बहुत जरूरी है, जल्दी आवा। ठीक है, आवत है। हमका लागत है आज गठे हमारे, लागत है प्रधान देवइया है 2-3 लाख रुपया का। का बा प्रधान जी? रुका, रुका, 1 मिनट, बैठा त बताई। बैठ, बैठा। केस प्रधान जी, आज केस बड़ी सेवा पानी होत है हो। अरे कुर्सी अपने आप लाइके देत है। अरे अब जानते हैं इलेक्शन खोपड़ी बा, तो सेवा पानी कराई पड़े ना तो है। नहीं, नहीं, हमार कम करा, जनतन के ज्यादा। काहे का? का हो, काहे ने फोनवा ना उठावत रहा? फोनवा हम ना ले रहे प्रधान जी, फोनवा हमार मेहररुआ ले रही। आज थोड़ के होई रही ई मनमुटाव, तो उहे या फोनवा जमा कर ले रही, हमका लागत बार बार करत रहे, काट देत रही हुई। हाँ, उहे हम समझे यार, तू होता तो एकदम फोन उठा लेते हमारे। नहीं, नहीं प्रधान जी। लाया कागजवा सब चीज? सब चीज लाई प्रधान जी। अच्छा ही बताओ प्रधान जी। हाँ, हाँ। गाड़ी ओड़ी निकलवा के देवइया है का, हमका जोने का सब मंगाए है? हाँ, देवइया है। अरे प्रधान जी, तब तो जान ला जिंदगी में तहार गुलामी करब। भगवान करे ना 50 साल प्रधान तू ही रहा। अरे पागल, गड़िया सब तोहरे नाम निकलवाओ। हम तो सोचत है जानता है। हाँ, हाँ। इलेक्शनवा निचकान है, 10, 20, 50 ठे दुचक्का निकलवा ली। हाँ। वह दुचक्का अपन निशानो मिला है ना। कहूँ? तो गौना में के सबको बंटवा दी। हाँ। और गड़िया तोहरे नाम रहे, मैं तोहार आइडिया मंगाए बाटे। कहो प्रधान, एकदम पगले है का? बताओ तो, हमारे आधार कार्ड, पैन कार्ड, पासबुक सब लगाए देता है। अच्छा बताओ, कैश पे लेबे कि लोन पे? लोन पे। पागल है का? जौन हमारे घर दुआर है, सब वह लूट गया है, बतावत है, हम कुछ न देबा पाए। अरे यार, काहे दिक्कत लेता है यार? लूटन प्रधान है हम। हाँ, हाँ, तब लूटे जुगाड़ लगाए है हमका तू। अरे यार, तू डरा जिन, किस्तियाँ हम भरब, सिर्फ नमो तोहार रहे तो बस। नहीं, नहीं प्रधान जी, फिर अपने गाड़ी, अपने आईडी पे निकलवा, हम आप आईडी देब ना। अबे, हम अपने आईडी पे निकलवाउब ना, तो इनकम टैक्स वाले छापा मार देंगे, हमार प्रधानियो जब्त होइ जाए। कौनो ना बात ना बाबा, अगर हम आपे आईडी लगा देब, अगर हमारा खेत ओत चला जाए, तो बाबू हमरे ऊपर छापा मार देंगे। अरे खेते वेते कुछ न लागे यार कागज, परेशान जिन हुआ। देखा प्रधान जी, हम तो जौन आते ना, इन्हन सब में विश्वास ना रखे। पता लाग हार गया प्रधानी, तो जौन तहार सब चीज जौन डांट चली जाए। ऐसी बढ़िया है, चला सबके गोड़े हाथे मूड़े गिरा, जानता है, जे अगर जीते क हो त जीतिन जाबे। मतलब एके मतलब तू हमका वोट ना देबे अबकी ना? अरे नाहीं प्रधान जी, हम तो देखा था घर रहे आई तोका वोट देबी ने। तो कैसे कहा था कि अगर मान ला हार गया, मगर काहे में लगा दे भाई? अरे यार प्रधान जी, बताओ, एक वोट से तो हार जीत होए? और का पता लाग तू न दे, तू अपने यार दोस्त को समझाए दे, ना दे, घर में समझाए दे, मेहरारू समझाए दे, तो एक एक वोट से कितना वोट कटे? अरे नाही प्रधान जी, जौन आटे हम सब दिन तहार नमक खाए, तोरे साथे नमक हलाली न करब। यही बिना तो है आईडी लगवाए के गड़िया निकलवाई है। रहा जा प्रधान जी, जानता है, चला जौन आटे वोट मांगे चली, ओसी वोट मिले। अब कहा चार चक्का दे, दो चक्का दे के बाद कुछ मिले मिलाए ना, ठीक बस है? डराई गया, ये होई कि तो है। अब डरा ना बाटे प्रधान जी, जानता है? चला जौन कहा था, चला तोहरे बात मान लेते हैं बस। हाँ। लेकिन साथे में ऐसा रहे के पड़े ना, का भाई फोन आ गया, मेहरारू भाग ली। अरे नाही, मेहरारू साथ मनमुटाव भाई, फोन अउबे न करी। हाँ, चला ठीक है, दिक्कत जिन ले, तू साथे दिन में प्रचार करवा, हमरे साथे हर दुआरे हाथे गोड़े गिर के, हाँ। संझक तोहार व्यवस्था कर दे। हाँ। मूड फ्रेश हो जाए। हाँ, वह एक कप चाय और एक बीड़ी। अबे यार, 75 ही दे दे तोका। नाही प्रधान जी, हमका इतना गिरा हुआ समझे है? अरे अच्छा चल, इंग्लिश के ले बस, चल। हाँ, ठीक है। आओ, चलो निकली। लूटन प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। लूटन प्रधान जिंदाबाद, जिंदाबाद। दुल्हन तनिक ध्यान दियो। ठीक बा प्रधान। अरे ठीक बा, कहे से काम ना चले बहिनी। देखा, बात ई है ना, अब की प्रधान जी थोड़ा गड़बड़ाता है। अरे मतलब वोट वोट कटाता है। अरे इनका नाम बा जब लूटन प्रधान बा तो काहे से ना गड़बड़ाई है? ये सबका लूट लूट धन रख ले बाटे अपने घरे। अरे दुल्हन, एस जिन कहा, केउ को ना लूटे है, सिर्फ बदनाम के यहाँ एंटी पार्टी वाले हमका। बस अगर जानते हैं लूटन प्रधान लूट के धइले हैं वही ना, तो इनके कीड़ा पड़ी। ओ, मतलब प्रधान जी तोहरे ना पड़े, मतलब अगर ना रखे होगे तब। अब देखा भाई, लकड़िया उकड़िया काहे तोड़त है? का करी, हमरे गैस ना बाटे, ठीक बा? गैस ना है बा? हाँ। इनका नाम लिख ले, नाम इनका लिख ले। केहमा लिखी? रजिस्टरवा त आज हल भुलवाए घरे भुलवाए दिया। रहा दे प्रधान, ऐसे सब दिन सब प्रधान कहे ने, ऐसे तो 5 साल से कहत बाटे, अब वोट निचकात बा, तू आए बाटे, कहत बाटे नाम लिख ले हमार, ठीक बा? अरे तो ऐसी पहले मिलबो त ना है भाऊ दुल्हन। अरे। अरे हम ना मिले, हमार सास ससुर, हमार आदमी तो ये गौनम रहत रहे ने, कबहू आए है देखभाल करे? चला अबकी जान ला तो हम एकदम जान ला चेहरा हमरे दिमाग के फिट है। अबकी जहाँ जीते तुरंते तोका गैस सिलेंडर चूल्हा दुइनो देब। भरवाए कु हो? हाँ, भरा भरान। अब जरूरत पड़े गैस को, मतलब खतम हो जाए, लूटन प्रधान का फोन करू, ये अइहें भराए के देइहें तो। इतना सुविधा कइ देबे प्रधान? हाँ, या चेला ही ने रखे बाटे अपने मुंशी इनका। अरे लूटन प्रधान, तू हमें इनका फंसावत है, हमरे मेहरारू लड़के बच्चा ना है ना, हम अपने घरे देख रेख ना करबे? अरे तोका बियाह करे ना कहत है इनसे, तोका गैस सिलेंडर भरवावे ना कहत है। चला ठीक है। उल्टा सीधा ना बोला, ठीक बा? ये उल्टा सीधा बोल बोल से सबके नजर में गिरो बाटे, तो इहो जान ल्या। अरे जाए दा, जौन आटे प्रधान है, अब जनती में बुढ़ाई दा, इनके दिमाग कम होता है। तो का जरूरत बा इनका प्रधानिया लड़े? दिमाग कम बा, आज कह के जात बाटे, कल के भूल जाइए तो। अरे नहीं, नहीं, हम तो है ना, हमारे फीड है। तू जौन आटे गैस चूल्हा की बात करती है, परेशान ना हुआ, जब उकर जइहे, जीत जइहे ना, तो हम तो सोचे ही ना, एक एक के जौन आटे अबकी निशान इनके आए बाटे दुई चक्का, हाँ। बैटरी वाली गाड़ी बंटवा देंगे प्रधान। का प्रधान? हाँ, हाँ, हाँ। नहीं प्रधान, माफ कर, हमका गाड़ी ओड़ी ना चाहिए। हमार आदमी बा पियाऊ, कतौ लइके उल्ट जाए, हाथ गोड़ टूट जाए, तो ऐसे कमा धमाए ना जाए, तू दवाई दार मा हम कहाँ से कराऊ, हमका गाड़ी घोड़ा ना चाहिए। अरे दुल्हन, बैटरी वाली दे देब, तू चलाऊ, बढ़िया नैहरे जाऊ, दीदी के यहाँ जाऊ, जहाँ मन के हुआँ जाऊ। बहुत सही लूटन प्रधान, यह सोच हमेशा रखे। पर प्रधान, इनके मनसेधुए दरुइया तुहिन पियावत है ना, जब आवत है। का प्रधान, तुहिन दारू पियावत है? अरे दुल्हन, नाही, हम ना पियाई। अबे हम प्रधानी ता झाड़ दे, जाला मन जिंदगी नरक कइ दे बाटेन, पी के आए दिन ड्रामा करत बाटेन। हमरे लड़के बच्चे कपड़ा लत्ता एको ना बाटे, वैसन घूमत रहत बेचारे। अरे दुल्हन, दिक्कत जिन ले, तो कपड़ा लत्ता हम बिहान पहुँचवा देब तोरे घरे। का का चाही बता द्या। तोका साड़ी चाही? हाँ प्रधान, साड़ी ओड़ी चाहिए हमका। अगर गदेलवा का चाही? अरे गदेलवा के ठंडी आज में ठंडी वाला कपड़ा दे दे। हमरे बिना कम से कम 5-6 हजार का साड़ी लेके आया, काहे से हमरे बहिनी के बियाह पड़ा बा। अब चार ठे नात बात आई है, तो हमन का हम पहिना बा ना हमरे। ठीक है, कौनो दिक्कत नहीं ना। वैसे ना प्रधान, ता एंटी पार्टी जोन आ रहिस है। हाँ, हाँ। 50,000 रुपया देत रहिस हमका। अई 50,000 रुपया सारेन के, जेकरे खाए के न रहे, उन्हों 50,000 देता। और तो और कहत रहन ना, एक आध बिस्सा खेतो लिख देब। अरे वो हम जानत ही, हुआँ खेतवा बेचे बा ना, बलबलान बा उ, जौन सड़क के किनरवा रहन है। हाँ प्रधान, तब कही जेकरे जौन आटे खाए के चाउर नाहीं ने, उन्हों जौन आटे। तो प्रधान ऐसन करा ना, 2-4-10 हजार रुपया देबा फिर हमका, वो 50,000 देत रहने, आपसे 10,000 मांगत ही। चला ठीक है, हम भेजवाए देब तोका, लाग जाए ध्यान का है, ठीक है? हाँ ठीक है, अगर इस तरह का बहिनी सबसे पैसा मांगत रहबू ना, गांव विकास ना हो पाए। पहले जौन आटे जेके खलियान रहत ना, वो आपन जेब भरे के सोचत हैं। हम तो कहब जौन आटे ईमानदारी से वोट दे, जौन अगर काम ना करें ढंग से ना, कहे था ये ही बुढ़ाई जाए, मतलब मरद की कीड़ा परे। भाई बिया मोर करबे का, उहे निया दे प्रधानी बन जाइए, प्रधानी जीत जाइए, तो हमका सबका पूछिए का? ई बिना पहले दे रहा है, बाद में चाहे पूछिए चाहे ना पूछिए। यो बात सही है। चला ठीक है, चलते बहिनी, देखे रहू, सबका समझा दू, बाकी जोन जोन कहे सामानवा सब पहुँचे। अगर सामान पहुँच जाए तो वोट मिल जाए। पहुँच जे, पहुँच जे। ठीक। लाके पहुँचाए दे। हाँ, नहीं तो हमरे रुपया भरी है जब हमने ऐसा कहा था, लाके पहुँचाए दे। हाँ, चला। लूटन प्रधान मुर्दाबाद, लूटन प्रधान मुर्दाबाद। भैया, लाओ बिछाए देते। अरे कहाँ बिछाओ रुका क्या? प्रधान जी, ई तो मुर्दाबाद के नारा लगावत है। अरे, अरे, वो लूटन प्रधान जिंदाबाद, हाँ। लूटन प्रधान जिंदाबाद। बस, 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 सुनाई के काने में हमरे, बस कर रहा। अब केस प्रधान जी पाइप बिछावे चला जाता। अरे भैया, हम कहे कुछ तो मदद कर दी आपके। नहीं, नहीं, मदद ना कराए, हम आपई काम कर ले स्वयं। आज मदद करे रहा, कल के जो ना हमरन के कमीशन होले लग जाए। अरे, कमीशन तोहरे कायम होली है यार, भाईवा बात कर। यार, एक ही शौचालय तो देहे ने, हैं? 12,000 रुपया में जो ना दसई देहे ने, हमार 30,000 तो अपना लगाए तो बनवाए। अरे तो भैया काहे नाराज होता है यार, अबकी फिर तोरे मेहरारू के नाम दे दे। अरे नाहीं, रहाई दे तू, का हुआ साला शौचालय बनवावे का हमका सारी जिंदगी, कहो। अरे जिन बनवाया, पैसवा ले लिया ना यार। पैसवा का, देखा सरकार के पैसा फ्री में ना खाए के चाही, और हजम ना हो। हम तो कहत हई, जे खाए जो ना ओकरे कीड़ा पड़े। हाँ, जे खाए कीड़ा पड़े भाई। हमरे लूटन प्रधान का देखा। हाँ। हम ना खाई एक्को रुपया। हाँ, कबो ना खाए यहाँ। उ जौन 2-2 हजार काटे रहे ना, ओकर सेक्रेटरी, रजिस्ट्री, बिटेटरी जौन है, अच्छा। सब वो ले रहे हैं। हमका 200 मिली रही बस, वो पेट्रोले का। हाँ, हाँ, उहे 200 वाला कीड़ा परबो करे इनकी। अरे, ओके पेट्रोल डालिन रहे यार। अच्छा, गाड़िया में, चलो, हाँ। ठीक। अब देखा प्रधान जी, रही बात ओटे के, ओटवा देब आपे का, जानता है कि नहीं? और हाँ। हमरे निगाह में केहू देखात नाहीं है वह लायक हो। हाँ, ये ना, ना, कबो भविष्य में हमन खड़ा हो तो खड़ा हो। प्रधानी लड़े का आई? अरे, अब घूम घूम माहौल बनवत है, प्रधान जी मरिए पदविया के संभारे। अच्छा, अच्छा, चला ठीक है, वैसे तोहार जो नाटे उ सही नाई बा गाँव में छवि। खड़ा करत प्रधान जी, हमइन के खड़ा कराया आपकी प्रधानी। ये देखा। हाँ। ये या घूम घूम चारों कैती काम करी हम और लड़वउबे दूसरे का। आ मुँह खराब है, ये तो हम प्रधानी में खड़ा है ना, तोका भाई बताई, तोका बाद में बताओ। अच्छा चला ठीक है प्रधान जी, वोट आपका मिले। ठीक है भैया, हमसे तोसी है उम्मीद रही। बस ठीक है। चलते भैया, भविष्य में हम और देखें। और जानता है, हाँ। और जेके बना पे है, बनाया। अच्छा, का हो? अरे ओटवा। अच्छा। और कहबे त पार्टी उल्टी जौन दिन कहबे, उस दिन कहा करवा दी। पार्टी की बात करता, दे दे फिर 2-4 हजार आ जाए। पैसा ना आए। हाँ। कटान छटान हम और आपने यार सतवा। अच्छा, चला फिर अब गाँव के लौंडन से बतलाए, फिर बताई। हाँ, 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 जौन लूटन प्रधान नाम है, लूट लूट धरे हैं, कहाँ खर्ची हैं? चला, लूटन प्रधान। अरे यार, जिंदाबाद बोल। जिंदाबाद। लूटन प्रधान। जिंदाबाद। अरे यार, इस तरह ना कहावा करा तू, हम सब वही ना नारा लगा। लूटन प्रधान मुर्दाबाद, लूटन प्रधान मुर्दाबाद।